चार ट्रक लोहा सिंह, 10 ट्रक मटरू यादव। उठाइए ना। हेलो, हाँ मुंशी, का भाई गाड़ी रुक गई चेक पोस्ट पे? अरे उनका बताए गाड़ी राणा तुंगा का है, 100-100 ट्रक चलत, हल्के में जिन लें हमका। हाँ, फोन दो उनका। हाँ, जल्दी गाड़ी छोड़ा। अच्छा मुंशी, 2 मिनट बाद फोन करते ही। ए, कहाँ? तोका नाई पता बा बाऊ, आज रक्षाबंधन है, हम जाते अपने भइयन के राखी बांधे। हो, उन्हन भिखारिन जाते राखी बांधे, जवन मान के गाड़ी नाई देहन दहेजे में। बाबू देखा, हमरे भइयन भिखारी जिन कहा, हमार भाई चाहे जैसे रहे, हम राखी बांधे जरूर जाब। अरे उन्हन के कौनो औकात ही नहीं, भिखारी ना का उनका राजा महाराजा बोलब। सुन, अगर तैके जाए क होए, त ई जवन सर सामान बा हमार घर में रख दे, यहाँ से एक फुटी कौड़ी ले जाए के नाई ने। ठीक बा, ना ले जाब, लेकिन हम अपने भइया के राखी बांधे जरूर जाब। हाँ, तो तै जे, हमार नाम राणा तुंगा है। अम्मा, पालागी। खुश रहा। बोला, कौन काम बा? अम्मा, तोका मालूम ही बा, आज रक्षाबंधन है। अच्छा। तो हम जात रहे अपने भइया के राखी बांधे। हाँ। हमरे बाबू हमार पूरा सामान, पैसे वैसे पूरा धइ लेहन। अच्छा। तो अम्मा, हमरे लगे पैसे वैसे बा ना, अगर तोहरे लगे 20-50 दे दे, हम अपने भइया राखी बांध के आए, ओकरे बाद तोहार पैसे तोका लौटाए दे। ठीक बा, देत ही, लेके जा, बान्ही आवा। हाँ अम्मा, दे दे तो सही रहा। हाँ, जा, जा बान्ही आवा, ला, जा। चला अम्मा, चल देते। जा, हाँ, जा, खुश रहा। हाँ, जा। हे अम्मा, हमें कौनो बढ़िया मिठाई दे दे। जानत हऊ अम्मा, हाँ। आज रक्षाबंधन है, हम जात रहे अपने भइया के राखी बांधे। हमार बड़का भइया हमें बहुत मानत हैं। हाँ। और हमार भइया पैसे बहुत कमात हैं। हाँ। अम्मा, हमें मिठाई तनी जल्दी दे दे। हाँ, ला। ला अम्मा। चला अम्मा, तो हम चलते ही। चल। ए, देखत हा हो? का हो? तोहार बहिनी आए हैं। अरे बहिनी, तै आज कैसे इहाँ चली आए? अरे भइया, तोका नाय मालूम बा का? आज रक्षाबंधन है। अच्छा, आज राखी है? ए, तू चल नइहरे राखी बांधे? हाँ, चला। हाँ, तो चला, तैयार हुआ। ए बहिनी, जे कहे छोटकी बांधे और राखी, तब लौट के तब बन्हाए थे। अरे हाँ, ऐसे कैसे चला आइबा? जात है इतने दिन के बाद, 2-4 दिन रहब तब हम आइब। इन्हें कुलच्छनी कह दे रहा या नहीं, जा यहाँ से, चला यहाँ से। बतावा, अपने बड़का भइया के ऊपर इतना उम्मीद रखे रहे, लेकिन बड़का भइया हमार पूरा उम्मीद तोड़ देन। अब तो अपने मेहरी गुलाम होइ गएन, जौन उनका मेहर कहत हुए सुनत हन। चलते अपने छोटका भइया के राखी बांध देबे, लेकिन उनसे कौन उम्मीद रखी, उन तो ऐसे गरीब बाटेन। हे रे, हे करियवा, जा, सही से कर, नाहीं तो मैं उठा पटक मर गया। तू पालागी। खुश रहा बिट्टी, खुश रहा भइया। का रे बिट्टी, चपनू भइया कहाँ गए? ओ पिछोरा बाटेन भाई, एक लिखाई। जा बुला लिया तो। चपनू काका, फुआ आई बाटी। का बिट्टी? फुआ आई हन काका, चला। का? दीदी आप घरे? हाँ, जल्दी चला। अरे चल, चल। अरे दीदी, पालागी। खुश रहा भइया। का रे दीदी, कैसे नहीं खड़ी, कान खटिया निकार बैठी होती? अरे भइया, हम सोचे तू आवा तब बैठी। अच्छा, काम कर, रुक जा, हम खटिया निकारते हैं। ठीक बा भइया, आवा। अरे ये ससुरवा, ये और फंस जात। बैठ। और दीदी, घरे वाले का हाल चाल बा? कुल ठीक बा भइया। जीजा ठीक बाटेन? हाँ, जीजो ठीक ही बाटेन। चला ठीक, एक काम कर, तू बैठ, हम जाए पानी उनी लिहाई। ठीक बा भइया। ठीक। बतावा ला, जेकरे ऊपर हम इतना उम्मीद रखे रहे, दुआरे पहुँचते में झझकार के भगाए देस। और जेका हम कुछ नाहीं समझत रहे, वो हमरे खातिर इतना परेशान बा, हमरे खातिर पानी दाना लियावत बा। ले दीदी, पानी पी ले। रखा भइया। ले। बड़ी गर्मी बाटे। हाँ भइया, बहुत गर्मी बा। का रे दीदी, कैसे पैदल चली आई? जीजा घर ना रहन का? अरे भैया, का बताई, तोहरे जीजे चला गए, 10 ट्रक बालू रहा, वो लदवावे। अच्छा, अच्छा। तो भैया, तू बैठे, हम कुल तैयारी के क्या बताई। अच्छा, ठीक, जा आवा। वही देख, कोनो थरी ओरी धरी होए। ठीक बा भैया। हाँ, ले लो, हम सजाए कुल। आइए दीदी। हाँ भैया, धइ ले अपने मुड़वा तो कुछ तो। हाँ, धइ देते हैं। का रे दीदी, कैसन रोवत है? कुछ नहीं भैया, बस ऐसे ही। अच्छा, अच्छा। राखी हर साल पहले अच्छा, अच्छा। सवनवा में राखी। एक काम कर दी, तो यहीं बैठ, हम जाई कपड़ा उपड़ा लिहे आई। अच्छा, ठीक बा भैया। इहे सरवा छावल उवल पड़ गया, उसमें बरसात में चले में। ले दीदी। अरे भैया, एकर कुल का जरूरत रहा? अरे जरूरत रही, जानते हो हमरे घर के मेहरारू सेहरारू बाटे नहीं, माई बटबे नहीं की, भाई के बाटे नहीं मेहरारू भौजी, तो अपन कपड़ा सपड़ा लिया धरे रहथिन, हमरे जौन रही निक बेकार लेके आए रहे। अब हले, हाँ, कुछ पैसे बाटे, रख ले, काम में आए। अरे, अरे भाई। अरे का भा? भैया बहिनी, वीडियो कैसे लाग? वीडियो अगर अच्छा लाग हो तो एक प्यारा से कमेंट कर दीजिए। और ये वीडियो बनावे के हमारे सबके एक ही उद्देश्य रहे कि अपने समाज में कुछ लोगों के साथ ऐसा होत है। कुछ लोग अमीर हैं, कुछ लोग गरीब हैं, तो गरीबी अपनी जगह, अमीरी अपनी जगह। ई रक्षाबंधन त्योहार है, ई भाई बहनी के अटूट प्यार है। एका बढ़िया से त्योहार मनावत जे भैया। और देखा, ये हमरे भौजी का कहत हैं। आप लोग दोस्तों लाइक करना, कमेंट करना ना भूलना। और भाई साहब, ये वीडियो में काफी ज्यादा मेहनत भा बाटे। ये देखा, हमारा पूरा टीम मेहनत किया और देखा हमारे फुलगेना कितना आँखी में आंसू आई बाटे। और भैया, ऐसा मत, नया नया बियाह होत बा, बहुत से लड़कियां जौन मेहरारू पाई पे अपने बहन भुलाई जाते हैं, तो आप सब ऐसे नहीं करत जाए, अपने बहन के एकदम प्यार दुलार देत जाए। तो वीडियो कैसे लागे, प्यार से कमेंट कर दे और लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दे जाए। फिर मिली नए वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।